जैसे सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़ा, साँवर न गोर बाड़ा हो। थोड़े छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाड़ा, साँवर न गोर बाड़ा हो। का हो ललका, आज बहुत गाना वाना गावती है? का बताई जी, आज बहुत खुश है हम। हमका जाए का है अपने गाँव के जौन प्रधान है, उनके बेटवा ना बियाह करे है, उहे रहुलवा मॉडर्न लड़की से बियाह करे है। तो दुल्हन देखे जाती है का, ए बरे इतना खुशी है? अरे नाही, दुल्हन देखे थोड़ी ना जात ही। तो का इतना खुश लगती है जब दुल्हन देखे ना जाती है तो? अरे तोका बतावत नाही हूँ, बहुत मॉडर्न है, तो कहेस हमका सबका बुलाए है, कहेस तुहू सबका ऐसे छोट छोट कपड़ा पहिने सिखउबे, कैसे पहिनत है, कैसे रहा जात है। हमहू जाते आज उनसे सीखे। अच्छा, तो अम्मा से पूछे है, ई सब जौन करे जाती है तो? तो का तोरे अम्मा से पूछब तो जाए देइहैं? तो अच्छा, हम ना रही तो बिगर हमरे अम्मा से पूछे उछे चाहे जौन होता तौन करा। अरे हे सलोनी के पापा, ई बरे तो तोहरे लगे फोन करे ही, तोसे पूछे बरे। अरे जब हम गाँव गड़ी रही तो हमसे पूछा करा, लेकिन हम ना आई तो हमरे माई बाप से पूछा। तू ही समझ जा, हमार माई बाप मालिक, हम ना आई। ए हो, तू जाए दा, मान जा। देखा ललका, हमसे जिद उद जिन करा, तोहार जौन मन कहे तौन करा, जा माई बाप से पूछ ले। ठीक है, तू कह दे हाँ, तो फिर हम जाके पूछ लेब तोरे माई बाप से। ये ठीक है ना, अम्मा बाबू जाए दिए तो हम कहाँ रोके वाला ही? जा, जहाँ मन करे तहाँ जा, फिर हम थोड़ी ना देखत ही हियाँ से, अम्मा बाबू देखत हैं ना। और का, तो ठीक है, फिर हम जाई ना, तोसे सही सही पूछत ही ना। हाँ, हाँ। का रे ललकी, तो हियाँ का करती है बैठ के? कब से हेरत ही, देख पता नहीं कहाँ इधर उधर बैठी रहते, कैसी बतिया रही है? ले जीजी, देख तू ना कैसी बताते, सलोनिया के पापा तो है, उन्हें से पूछत ही जाए खातिर प्रधान जी के घरे तो। का रे, तो देवर जी से पूछ के जाबे? तो का करी? अबे छुप के छिपा के चले के जाए तो देवर जी से पूछत ही, हो जाए देइहैं? हाँ जीजी, हाँ कह देन। फोनो चालू ना है रे? अरे भौजी, फोनवा चालू है, गोड़ लागत है, और कैसे आ? अरे खुश रहा देवर जी, हम अच्छी नहीं। और सब कुछ ठीक है देवर जी? काम धंधा सही चलता है? सब कुछ सही चलता है भौजी, तोहरे सबके आशीर्वाद से। चला भैया, नीके चाही। और सब बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया भौजी। अच्छा, रखत ही, हमका जाए का है बाहर। हाँ, रखा देवर जी। नमस्ते भौजी। खुश रहा देवर जी। अरे तोका बतावे के ना चाहिए देवर जी, फोनवा चालू है देवर जी के, नहीं तो आई सब सुन लेहन बात अब। और जीजी सुन लेहन तो सुन लेहन, कुछ बोलिहैं थोड़ी ना। तो देवर जी जाए खातिर कह देन तो करे। हाँ जीजी कह देन, चला बूढ़ा बूढ़ा से पूछ लेवा जाए और चला जाए। का पूछबे रे, जात ही उनके हियाँ ऐसे छोट छोट कपड़ा पहिने तब जाए देइहैं का? नाही जीजी, ऐसा ना पूछे हुए, कहे हुए प्रधान जी के दुल्हन, प्रधान जी के पतोहिया अपने सबका बुलाए है। हाँ रे, ई सही बात कहे थे। दखिनहिया कहाँ रही है जीजी, वो ना चले का? देखे नाही कल कैसे मुँह बनाए रही, चल अब देखा जाए, पूछा जाए तो पता लागे वो चले कि ना चले। हाँ जीजी, चला जाए, नहीं देर हो जाए। हाँ, हाँ, चल पहले चल हियाँ से। ते बैठी है कब से, हम देखत ही। हाँ जीजी, तनी के काम वाम कइके फुर्सत पाए, त हम कहे लाओ अपने सलोनिया के पापा से बतलाए ले। चल ठीक है, कोनो बात ना है, अच्छा बहुत बात कइ ले, हाल चाल लेक जरूरी रहत है। परदेस में हाँ तो और के पूछे वाला रहत उनके सबके। हाँ भैया बहनी लोग, जेकर जेकर मर्द परदेस में रहत होइए ना, उनके हाल चाल ले रहो करा। अकेले रहत हैं, का भरोसा केहू के। चल चली पहले पूछ ले। हाँ जीजी चल। का हो, झरवा उठिन हो तो तनिक लाई चबाना लेत आए हो तो खा पी ले। अरे तोका खाए पिए के अलावा और कोनो सा काम सूझत है? कबू नाय हमका मयाते नाहीं, बस केवल खाए पिए के सोचत है। एमे मयाए वाली बात कहाँ से होई है? तनिक लाई चबाना ले आए हो तो खाए ले, पानी पी ले, पेट भर जाता है हमारे। अरे ठीक है, तोका खातिर लाए दे, बाद में लाई चबाना जाते ही वहीं फिर चली आबे, लाई चबाना लाई दे देबे, हाँ कौन बड़ी बात होई है? हाँ तो ये कहा तो सही रहा है। हे बुड्ढे सुना, एक बात कही। हाँ कहा तू ना, कौन बात है? का बात है? अरे तोका पता है अपन निरहुआ कल मोटकी के बैठा के ओका गाना सुनावत रहन गाए गाए, तू कब हमका गाए के सुनावत है? बूढ़ी घोड़ी लाल लगाम। अरे वो ना कि उमर समय है गाना गावे के तो गावत हा, अब तोका का हिम्मत जरत है? का कहता बूढ़ी घोड़ी लाल लगाम? तोसे ज्यादा बूढ़ ना है हम। अरे अबे हमार उमर ये कितनी है? माई बाप जल्दी शादी कर देन, लड़के बच्चा हो गया, बड़ा बड़ा हो गया ना, और का करी? हमार उमर थोड़ी ना इतनी ज्यादा है। अरे नाही, अबे तू 25 साल के है, एमा का है? अरे इतनी छोट ना है जितना तू बतावत है। आ भैया, तोसी ना आगे चलत बने ना पीछे। बतावा, काव करे का है, बतावा जल्दी भैया। तू हमेशा जब देखा तब गुस्सा रहत हो या तो झगड़ा करत हो, इहे काम रहत है। तोरे लगे बैठ जात, इही बरे बैठे मन ना करते, जब देखा तब झगड़े करत हो। अब तो तू ऐसे कहबे ना झगड़ा करी थी, काहे नाही? हमार उमर, हमार जिंदगी बर्बाद होई तोसी बियाह कइके। माई बाप ऐसे रहबे भएन, जौन तोसी बियाह कइ देहन, नहीं तो हम कबो तोसी बियाह ना करी। हमें लायक रहा तू? करे होइत बियाह कतो परदेस वरदेस में रह के तो घुमौबो करते, अच्छा अच्छा कपड़ा पहिनते, ये साड़ी लुंगा, यही में हमार जिंदगी बीत गई। अबे कहाँ देर भैया, जाके कइ ले बियाह भैया। अब के हमका पूछे, पूरा जिंदगी काम करत करत हमार जीव भी आई है। ये घरे में रहा लड़किया बच्चा सब कुछ से, आज ये फल मिलत है, हम लड़त ही। मैं क्या करूँ राम, मुझे बुढ़ा मिल गया। बुड्ढा मिल गया, मैं बुड्ढा मिल गया, मैं क्या करूँ राम, मुझे बुड्ढा मिल गया। तू कौन सा जवान है, तू बुढ़ाई गया। हाँ, तू जरे लाए है, तू हमसे बतिये जिन करा, तू पतोहू के लात खा तबे सही रहा। देखा भैया लोग, पतोहू से लात खाए वाला काम ये करत ही और हमका कहती हैं। भैया, जैसे इनके लक्षण रहे ना, सही में पतोहू से लाते खाइए बुढ़ाई दो, अगर हम ना रही तो। हे, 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 मुड़ देखा, मुड़ देखा, कहाँ मुड़ देख के बतिया करता है? ये मुड़ देखा तनी के। अरे भैया लोग, सुकून से तू सबसे बात ना कर ली, तो मुड़ देख ली नहीं तो मैं कत हुई जाए। बोला, का बात है? कुछ नहीं, कोनो बात नहीं है। उमुर एमुर मत देख के भुनभुनावा कर, जौन भुनभुनावा हमरे मुँह पे बोला, समझे नहीं? हाँ, का तू से डराई थी का? हाँ, तू हमसे काहे डरावे? जाबे अपने माई बाप से डरावे और का? हमार माई बाप जिंदा होते तो अच्छा रहते, मर गए तोरे कारण। का कहे तू दहिजरू पुतऊ? हमरे कारण तोहार माई बाप मर गए? अच्छा, तो बुढ़ाई ना मारत, हमरे कारण मर गए तोहार माई बाप ना, जस कहे बुढ़ाई दाओ। मजाक करत ही हो। अरे तोहार ये बोलिए हमार जीव जार देत है। मजाक करत है तू, ऐसे बोल बोल के मजाक होत है ना। माई बाप के मौते के हमरे ऊपर आरोप लगावत है, तू मजाक करत है। अरे नाही जाने मन। छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई। तुमने गुस्सा दिखाया, दिन में रात हो गई। कि तुमने गुस्सा दिखाया, दिन में रात हो गई। अच्छा, तब गाना गाए के मनावा जाता, अबे तक कहत रहे गावे खातिर नहीं, अबही गाना गावत है। अरे मान जा, अब का गुस्सा करत है, गावत रहू कहा गावे खातिर तो हम गाए दिन ना तोहरे खातिर गाना। अरे तोहार गाना जरे जाए, तू जरे जा, हमसे बोले के जरूरत ना है, समझे कि नहीं? देखा भैया लोग, खुदे लड़बो करिए, खुदे गुस्सा होइए। अब मनती ना आया, जा माने चाहे जिन माने। अम्मा बाबू तू हियाँ बैठा, कब से तोका सब जनी घेर है, परेशान हो गया हम सब के। का बा बोला, का ये रतिया सब जनी? का काम है तोका सब जनी का? हमसे कौन काम पड़ गया? जा अपने बुढ़वा से पूछा। का बा बाबू, अम्मा काहे गुस्सा लागत है? कुछ भइया का? अरे नहीं बच्चा लोग, कोनो बात ना है, तोका सबको जौन पूछे का पूछ ले जा। अरे वो बाबू जब प्रधान जी के बेटौना नारायण वो बियाह करे है, तो कल गए रहे हम सबको दुल्हन देखे, तो आज हमका सबको बुलाए है दुल्हन ये कोनो काम से। हाँ, ये लोग जा घुमा घुमा, इधर उधर घुमा, और कौन काम है तोका सब जनी का? केहू रोक टाप थोड़ी ना है तोका सब जनी, केहू रोके वाला थोड़ी ना है, जा घुमा। और काहे इन्हन का बोलत हिया? कोनो काम होए तब तो बुलाया प्रधान के पतोहिया। अब प्रधान जी के पतोह आटे जाए बुलाए है, कोनो कामे से बुलाए होए कि ऐसे बुलाए ले? उहे कहत ही बाबू, देखा अम्मा समझती नहीं, ई बरे हम तोका दोनों जने घेरत रहे, अच्छा हुआ तू दो जने ही मिल गया। अरे हे जीजी, लागत है बूढ़ा बूढ़ा में कुछ भा है, देखत यहाँ बूढ़ा मुँह फुलाए हैं। अरे हमहू क लागत है दोनों जने में कुछ भा है, तबे तो यार मुँह फुलाए हैं। जाए दे, आपे सबके काम बने, चला जाए, बूढ़ा वहाँ कुछ बोलिए ना, जाए दे, चला पूछा जल्दी चल जाए। तो का कहा था बाबू, चला जाए कि नहीं, हम सब ई बरे तोरे लगे आए हैं पूछे खातिर। हाँ बच्चा, जा, चला जा, जा, जब बुलाए है केहू तो जाए के चाहिए, ना बुलाए हो तो बात अलग रही, जब बुलाए है जा। तो अम्मा जाई? हाँ अम्मा, तू बता दे, नहीं काबू का बोलते, हमसे पूछबे ना होई। ए, हमसे का पूछे होती है पूछे? तोरे बुढ़ऊ कह देन जाए का जा, हमसे का होती है क्यों पूछे पूछे का? हम मालिक ना वही करे का, समझे जाए? अम्मा काहे गुस्सा करा, तू जाई का? बुढ़ऊ कह देन जाए खातिर, हमसे का पूछे दिया? फालतू में पूछे पूछे जी, हमका परेशान जिन करे। अरे ना बोला तो ना जाबू का? जाबू था ये बूढ़ा, बूढ़ा से पूछे आता। हमका का परेशान करती है? जा, जा मन का तहाँ जा सब जनी। चले ललकी, ज्यादा बात वो मत बढ़ाओ। उहे मऊ सोचत है जीजी, अबहीं बुढ़ऊ मूड में आ कह देता जा नहीं, अबहीं कहीं ओनहु जिन जा। हाँ रे हाँ, चल। ये लोग आए हैं मन चाचे, पहले सब जनी कैली है तय जाए खाती, तो अइहे बाद में पूछे। हाँ, पूछ ले रहे बूढ़ा का कहा थी। सही कहा थी, तू सुधर जा, नहीं तो आज जब बुढ़ाई जब तो हाथ पैर ना चले ना, तो तोहार लड़के बच्चा तोका खाना पीना ना दिए। उहे चाहत हुआ, उहे करवाबू तू। अरे तोका नहीं है ना, बस तू खुश रहा, हमका ना जरूरत है केहू का। अपना तो मीठ बनाए रहा था, हमका तीत कह के। हम का तोका तीत करती, तू खुदे तीत हो जाती है सबसे। अच्छा, हम तीत हो जाते हैं। और का भाई पूछे आदि काहे, काहे ला उल्टा सीधा? कह दे तू जा। अरे ऐसे ना कुल भेद दीन जात बिटिया पतोह का, समझे का है? रोक लगावा जात है, रोक दाब ना रहे, कतो भी घूमत रही है लड़के बच्चा। आय हा बड़ा बतावे, जहाँ मन का तहाँ जाए दे हम। का जौन मन का तौन करे, हम जाते ही भैया यहाँ से। हाँ भैया, मैं उठ जाई तो झगड़वे खत्म हो जाए। अब एक पहले तो मन झगड़ा करे नहीं, जब हम उठ जाए तो झगड़ा खत्म। हाँ, हाँ, जा, हम तो सबका खाई लेते ही ना। सही कहते भैया लोग, जब शादी करत जाए ना, देख देख के करत जाए, नहीं तो ऐसे बुढ़ाई तो तोरे सबके गत हुए। हमका सिखावे कैसे रखल जाए बिटिया पतोह का। 20 साल से हम रखत हई, आज हमका सिखावत ह। सब मरे जाए, सब चार के काने चला जाए घरे के। हमार जीव भी आ गया है घरे से। चलिए भैया लोग, हम सब अपन काम उम देखी, इनका सबका हमेशा ये ड्रामा रहत है। हमारे तो जीव भी आ गया है घरे से। जितना जल्दी हो सके हम मर जाई, छुट्टी मिले हमारे। ना, अरे नाही, अबहीं मर जावे तो हमार गहनवा ना के पहिने, हमारे इतना जायदाद है, सब इन्हें ले ली है राज करी। नहीं भगवान, अबे नहीं, हमने बहुत गलती नहीं कर दिया। अरे नहीं भगवान, अबे हम मरी उरी ना, नहीं तो सब इन्हें राज करी हमारा सारा जायदाद लेके। इतना टाइम से सींच के रखे, सब ले लेंगे, राज करिए, तो मनौती में मर जाई। आज ये समाज जी जर गया, ऐसे कबो ना होत रहना। भैया, घरे में चाय बनावा तो 10 मनई के बनावे के पड़ता है। चला भगोला उगोला चढ़ावा, यही बरे हियाँ चोराई के बढ़िया पी लेई तो जाई। यही बरे तेमा खूब ढेर के दूध डाल के खूब नीक के बनाए। तो भैया ढेर के बनावा, तो ओमा ढेर के पानी डावा, तनी के दूध। का जना तो ओमा वो अच्छी ना लागत चाय। यही बरे आज अपने खातिर अकेले बनाए। इसी बरे ना देखा तबे अच्छा। अरे बड़ी नीक बनी है, लेकिन जीभिया जरी के गरम गरम पी के। का का रे दखिनैया, तैं हियाँ का करती है? कब से हेर के बहाय डाए तोका, तैं हियाँ आइके बैठी है। ले भैया, जौनी बात के डर रहन, उहे होइ गया। आइके पहुँच गई सब जनी। का बा जीजी, का बात है का? काहे हमका हेरती है? अब बहिनी, तू ये चाय पर लइके पियत है, हम सब खातिर बनाए लेतू तनी के। हाँ रे दखिनैया, हमरो खातिर बनाए होते, हमार मूड़ पिरात है, कब से सोचत रहे चाय बना ली, चाय बना ली, बनावते रहे तो हमरो खातिर बनाए लेते। आ जीजी, दूधवे ना रहन, सारा लड़के बच्चा पी गए रहन, तनिक दूध बचा रहन, त हम कहे का एका रखी, ओहिम तनिक चीनी उनी डाल के बना ली, ई बरे आई गए हियाँ पिए खातिर, हियाँ तनिक ठंडी ठंडी हवा चलत यही बरे। और ओही में से एक घूंट हमहू के दे देते। और हमहू का। देखा भैया बहिनी लोग, हमरे हियाँ के एक कप चाय जहर होइ जात है। देखा कैसे मांगत हियाँ सब जनी। का बे जीजी, काहे हेरत रहू? कोनो काम उम रहत का? अरे हाँ रे, जौन बतिया करे आ रहे, ओका भूलिन गया चहिया के चक्कर में। तो बोला जीजी, का बात है? ये तो जानबे करत है ना, प्रधान जी के पतोहिया बुलाए आज, चलबे? नाही जीजी, हम ना जाबे, भक, के जाए छोट छोट कपड़ा पहने खातिर। तू सब जनी जात या जा। हाँ, हम सब कुछ जाते रहे तो कहे जाते ही तो चली पूछिन ले, अगर ना जाबो तो कोनो बात ही ना है। नहीं जीजी, हम ना जाबे। चल ठीक है, ना जाबे तो कोनो बातें ना, कहे जिन हमका ना लिया गई। और जीजी, हम खुदे मना कर दे, हम काहे कहबे कि ना लिया गई? ठीक है, फिर हम जाबे। देखे ललकी, कैसे अकेले अकेले चाय पिए जाता है, बैठी है। उहे तो हमहू देखे जीजी, देखा अकेले लेके बैठी है पिए खातिर, किस बहाना मारत है। जाए दे रे, एक कप चाय खातिर महाभारत ना करा जाए। हाँ जीजी, चला, आप सबको चला जाए, बुलाए है वो। जा, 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 सब जनी बहुत छोट छोट कपड़ा पहिनवासी है ना, बड़कऊ जने हरे जनी है, तब तोका सब जनी के बताई है। बड़ी आए हैं छोट छोट कपड़ा